फेसबुक के मैसेज के हिसाब से न तो तोहर बियाह भय है बहिनी, और न तोहरे लड़के हैं। यका तू काल ही हमरे सामने कबूल किहो है, हमरे भैया आए हैं, यनहू के सामने यका तू कबूल करो। करो, ओकरे बाद तोहे हम बताई थे कि तोहर का करे क, तोहर हुए का है। का रे जीजवा सारे, त जीजा बना घूमत ही, तोका हम समझाएन रहा कि नाही समझाएन रहा? पहिले विदाई के समय तोहे समझा जाना कि अगर हमार बहिन रोए दिहिस तोहरे घरे, एक दिन रोए दिहिस तो तुहे उमिर भर रोए के परी। अब आज तू फंदा में आइ गए हो हमरे। बताओ, काहे के हमियर कमीनपन तू किहो फेसबुक पर? बोल दियो ये लगा रे, बोल सारे जीजवा। अरे तो भैया, यनहू से पूछ लिया का आखर, ये भाई कलिया तक 21 साल के रही, इनके बियाह गवन हियरा जात रहा, हैं? हम तो गफलत मन से मिले आए ना, हम जानित कि ये हमार मेहरारू हुआ तो उमिर मन से हम मिले ना आइत, धोखा कीन हमरे साथे साफ है साफ, या नहीं तू नहीं बोल पाऊ तो हमरे ऊपर चढ़े बैठा तो तू का मामिला है? ई जबरई हुआ साफ है साफ, तोरे दुइ जने मिल गए, हम अकेल पाए के जबरदस्ती हमरे साथे अत्याचार करा चाहत हो। ना, ना, हम तो तुहे अजमावे खातिर फ्रेंड रिक्वेस्ट भेजन ना है। थाह लगावे खातिर कितने पानी में तू हव, ठीक है? बड़े शरीफ बना तू घूमत रहो ना, तो का थाह लगावे रहा हमें कि कितने पानी में हव, तू कहाँ तक जा सकत हव। अब आखिर देख लियो, हम थाह लगा लिहन कि नहीं लगा लिहन। तू छोड़े वाला कौनो नहीं काम किहो, कौनो काम करबे नहीं किहो तू। बताओ, इनके सार के मूड़े क बार झरि गए, लड़के बड़वार बड़वार होइ गए, स्कूल जाए लागे। अब इनके आशिकी उधिरान है। रुको सार, अब्बे तोहार दुइनो हथवा क पाँचों अंगुरिया काट देत है गणासा लइके। ना सार तू मोबाइल चलइबो, अब ना तोहरे ई कुल उखमज आई। जीजा, जीजा हुए सार, समझाए के बादव इनके अकिल नाई काम करत। आजे के मारे तू मनई होइ जाबो। एका जान लियो, ई दिया जवन हम बनायन है ना, खाली तोहरन वाल जीजा खरती बनायन है। सात बहिन हमरे हैं, अब सतवा तू हुआ, जाओ छह जने से पहिले फीडबैक ले लो, कितना मार मारन हमन है, तब आयो, तब मिलो तू हमसे। अरे रुको, कैसे मार के चला जाबो तू? कुलबुल कहूँ बहावा है, हमहूँ यही गाँव में रहित है, ठीक है? बहुत ढेर जंगरइत बने के कोशिश न किया हियाँ। एका बताए देते। कुलबुल, का भय हमें बताओ तनिका, हमहूँ जानी का मामला होइ गए, काहे तुहे इतना देर से सब धमकावत बाटे? कौरा किनारे बैठे बैठे हम कुल सुनित बा, जाने बोलित ना है तो का मतलब ई ना जाने कि तू आए के गाँव में हियाँ केहू के ऊपर मारपीट करबो, ओकरे बाद चला जाबो यहाँ से बच के। तो कुलबुल हरिया ता कहो। का बता दी काका, फेसबुक के माध्यम से एक ठो रिक्वेस्ट आ रहा, फ्रेंड रिक्वेस्ट लड़किनी के, तब का हम एक्सेप्ट कर लिहन। वही से बातचीत हुए लाग मैसेज वैसेज के माध्यम से। कलिया मिले खती बुलाए रही, पहुँचन तब यह मिली हमें। हमरे मेहरारू होई के हमरे साथे इतना बड़ा गेम ये खेल दीन काका, बचा लियो हमें, कौनो मेर बचा लियो काका, बहुत अड़बंगे बाज गए हन हम। और कुलबुल, तब तू बुढ़ापा में हियाँ अब यह मेर का हरकत करे लगबो, तब भाई के बचाए पाई तुहें? हाँ? जैसे मूड़े क बार झरि गए, लड़के सब ज्ञान, सब ज्ञान होइ गए, अब तो तुहें काबू में रहे चाही। अबहूँ तोहार नाई लौंड बना गए है, हाँ? लड़किनी से मिले जात हवे उमिर में हियाँ तू। तोहार कुछु नाई हो सकत भैया। अब जौन ये सब करिहें तौने होई, हमरे सब यह बीच में नाई आइब। मेहरारू मर्द के मामला में हम बोलते नाई हन, बिल्कुल बोला चाहते नाई हन। ना, ना, तोहरे सब आयो है तो इहो तनिका हमें बताइ दियो कि अगर वह लड़किनी के जगह हम न होइत, केहू तीसर होत, तब तो ये आज चंपत होइ जाते वका लइके। अरे, ये कसम खाइन है, बाबू, बाबू कह के बतुआत रहे फेसबुक पर। कसम खाइन है कि आपन तनखहिया पूरा पूरा तू ही दे दियब हम। कुल खेत बारी, तनखा, रुपया, पैसा, कुल दिए के कसम खाइन है। तो यह मेर में ना छोड़ पाए। ठीक है, चाहे तू रिसिहा रहो, चाहे मनहंग, हम ना छोड़ पाइब यह मेर में। यन्हे एकर सजा मिले चाही, बरोबर मिले चाही। जाम नास बनहि का कुलबुल, तू बाबू के काबू में आए के आपन तनखहिया, घरा दुअरवा, खेतवा बरिया कुल दिए तैयार होइ गवा। घर मा मेहरारू आछे तो तोहरे यह मेर अगर यह उमिर मा आशिकी उधिरानी है तो भाई तोहार कुछ होए नाहीं सकत। अब जवन होए के तौने होई। या सहे सुनौ दुलहिन, मारौ पीटौ ना, ठंडी के मौसम है, और कुछ रास्ता निकारौ, और कुछ राह निकाल लियो। हम तो यह कहब कि जैसे मार पीट के बिना अगर काम होइ जात है तो ज्यादा ठीक रही। अब फेसबुक वेसबुक बहुत गंदी चीज हुए कुलबुल, वमहन आदमी नीक नीक मनई झांसा मा आइ जात है, ठीक है। जका कुल या तो भाई बहुत होशियारी से, बहुत जांच परख के ध्यान से काम करो, अब नाहीं हम तो कही तो बंदे कइ दो सारे, कहिया बवंडर न पालो। नाही ना, बिना मारे सोझइहैं हइये नाहीं। यन्हे आज तक खाली धीरे धीरे हम रहि गयन। आज यन्हे जीजा हुए के पूरा प्रमाण हम दइ दियब, और बिना यन्हे नीक के कूट देहे, यनके दुइनो हाथ एकदम यह लायक छोड़बे न करब कि ये दोबारा टच स्क्रीन के मोबाइल पर अंगुरी फेरे। ना, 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 ई बर्दाश्त के बहिरे है। इनका दुइनो हाथ तूरि के कम से कम 6 महीना का प्लास्टर लगवा के तब हियाँ से जाब, तब ये काबू में अइहैं। नाहीं कौनो दूसर बाबू यन्हें मिलि गए तो दोबारा फिर ये ओकरे काबू में आइ जइहैं। हम जानित तो है, हम यही कुल रोज हल करित है, हमरे छह सात बहिन हैं। ई सब मामला हम बहुत देख सुन लिहन, अब नाहीं देखब। ना, ना भैया मरकाहे, उ तो तोहार कुल बतिया ठीक है, मानन हम, इन्हें सजा मिलक चाही, लेकिन जैसे दुइनो हथवा तूर देबो तो इन्हें धोवे धावे में बड़ा कष्ट होई, ठंडी के मौसम है, बहुत ज्यादा कष्ट होई। तब जैसे ई कहब है कि जैसे हाथ गोड़ न तूरो और कौनो सजा इनके जौन वाजिब होए भाई तोहरे सबके हिसाब से तवन मुकर्रर कर दियो, जानो। मारपीट वाला थोड़ा सा कम नीक लागत, जैसे तोहार बहनोइन तो हुए। अब बहनोई के साथे इतना बड़ा नाई करे के चाही अत्याचार, समझो बात का। हाँ, जैसे मरते पिटते ना मोबाइलिया हम अब्बे कूच के बहा दी था, यही लगा रे मोबाइल। आज के बाद कसम खाई जाई था, वह छोटका मोबाइल जौन आवत है वही से अपन काम चलाई, हम बड़ा मोबाइल लेबे न करब, कह जो मारे पीटे ना। आखिर यहू तो बराबर के ओमान हकदार है, यही हमार फ्रेंड रिक्वेस्ट भेजी ना, तब ई कुल मामला चालू बा, नहीं तो हम हमिया ना करीत। हमें माफ कर दो, हमसे गलती होइ गई, अभी हमिया गलती ना होई कहियो। हम कब्बो जान लो फेसबुक वेसबुक भुला जाब आजू यही लगा जैसे, ठीक है? तू हमें माफ कर दो, एक दाईं खाली माफ कर दो, मारा पीटा ना, गाँव भर में बड़ी बेइज्जती हमार होइ जाई। हमार गलती बहुत शरीफ मनई में हुआ रहा, समझे के कोशिश करो, एक दाईं खाली माफ कर दो बस। अब दुलहिन ना हुआ तो माफ है कर दो, जैसे भाई अब इतना गिड़गिड़ात बाटे, रोवत बाटे, अब यहू पर यहाँ मार देबो तो मनई का भरोसा उठ जाए। तू ना हुआ तो एक दाईं इन्हें छोड़ दियो। पहली बार गलती किहिन है जैसे, और दोबारा जब फिर कबो ये झांसा में आ जइहैं, तब ओकरे बाद जौन तोहार मन कही तौन कर लियो, ठीक है? हाँ, जैसे एक दाईं तो छोड़ दिया चाहबे करी, पहली बार गलती महिया मनई माफ कर दिया था, दोबारा जब पकड़ जइहैं तो हमरे सब खुदा इनका कूट दिन जाए, तू चिंता न करो, एक बार छोड़ दो।